हैं तीनों जनी। अबहीं लौटी ना, कहिया अइहैं? अरे का जानी बहिनी, आज तो कहत ही रहिन आवे का, लेकिन अबहीं ले उपाय नाई किहिन। यही के मारा कहत रहन माई, जाए ना दिया, लेकिन तू मानिउ नाय, उनके सबके कहे में लाग गई हो और पठाई दिहिन। अरे बहिनी, हम कहे नेवता हकारी हरदम हरदम नाय परत। रिरियाई लागी तीनों जनी, "अम्मा जाए दिया, अम्मा जाए दिया।" त का करी, मिनहा कई दी? अरे त माई, एक जनी के जाए दिया के रहा, और नाय त दुई जनी चली गई होतिन, कम से कम एक जनी त रहतिन खाना वाना बनावे की ताईं। जब से चली गई हैं, हमहिन का रोज बर्तन माजे के परत है। इनके दुई जनी त माजतिन ना, खाली झाड़ू लगावे, पोछा लगावे। रहा वह बर्तन खाली माज दिया तू, आ तैके दिन भर घूमा थी, खाना ना बनाई तो मुँहे तरे खाना ना जाए। और हम बर्तनवा ना माजी तो के तुम खानवा बनावा? बर्तनवा माजे में कौन मेहनती लागत है? सगरा मेहनत तो खानवा बनावे में लागत है। एक मारा कहिया से कहत रहन है कि चूल्हा चौका के मुँह देख लिया कहियो कहियो, लेकिन नाही, उड़ी रहती रही दोनों जनी। कौन चीज नाई किहे है कब्बो, त पहाड़ लगबे करे। बिहान से एक जनी गोबर काढ़ियो और ले जाए भिटवा पाथ के आयो, और एक जनी जाए घास लावे, घास लाए के अथुआ मशीन में काटियो। बिहान का करे कुछ करब, आ जाए जइहे तीनों जनी करबे करिहैं, नहीं तो। हाँ तो जा, अबहीं गोबर धरा बा सरिया में, जा ले जाए के पाथा एक जनी और जा घास काट के लेके आवा। गोबर ना फोबर छुआई जाब हम, वैसे गंधात है, नहीं तो। अच्छा, तुमका गोबरा गंधात है, हमका महकात है, जौन हम रोज ले जाए के कंडिया पाथी थी। हियाँ ना करे रहबू तो कैसे जाबू ससुरवा में करबू? तोहरी खान हमहू बहुत घिनाती रहन गोबरे का, कंडी संडी जिंदगी में नाय पाथे है। और उहे होत देखा, जब से ससुरे गए तब से कुली करे के पड़ता बा, गोबर पानी, घास भूसा, चूल्हा चौका, लड़का बच्चा, बूढ़ा बूढ़ा सबका देखे के पड़ता बा। यही में जेरा गति होई जाती है। तोहरी खान खैया परिवार में हम बियाह ना करब। जहाँ बुढ़िया बुढ़वा ना रहिए वहीं बियाह करब। हाँ? जहाँ तकदीरिया लइके जाए हुआँ जाबू कि अपने मन का तू कइ लियाबू? कैसे तकदीरिया? तकदीरिया जहाँ बनाओ वहीं बनी जाए, अपने से ना तकदीरिया बन जाए, जानी दीदी। हाँ तो हमहू जात हई घास काटी लाओ, गोबर ओबर हमहू ना छुअब, बता दिया थे पहिले। हमहू ना गोबर छुए जाब, चाहे निखारा जाए, चाहे वही सरिया में पड़ा रहे। हाँ, हमहू बता दिया थे। काटी मारी जा भतार काटी, काटी मारी जा। का रे माई, एन्हन से कही थी कि तन्हन मान सहित लिया, खाना बनाई लिया, त उहौ नाई कइ पउतिन। अब कही थी जाए के गोबरा पाथी लिया, घसिया ले आवा, त उहौ नाई कइ पउतिन। बर्तनवा मांजन बहुत कठिन बा ना, हम आज बर्तन मांज लेबै, बाकी खाना ना बनाउब, ये नहीं खाना बनइहैं। खाना ना, खाना बनाई दी, अब खाए बनाई दी, अब तो खाए लियो चार थारिया, हाँ, खाना बनाई दी। देखत है माई, देखत है, एकर कैसे चिबिर चिबिर कह दिबा, कह दे खाना ना बनाओ। अरे उखल परा भतार काटियो, मारे यहाँ 10 दिन से कचर बना दे दे। सोझे बनाए खाए नाय पावती यहाँ तीनों जनी। हमरे सब तोहरी खानी रहन, कूद कूद अकेला कुल सपारी डावती रहन। और तोहरा तीन तीन जनी हयो, तब मारे है एकदम गदहा का हर नाधी देहे हयो। 10 दिन से वन्हन चली काव गइन, मारे तोहरे सब जनी हमार जीव खाए लिहो। तो का करे पठावे लागी हो, तीनों पतोहियन का इकट्ठे। एक एक जनी के ना पठे पउतू वसरी वसरी, बूढ़ा नाही तो। भतार काटा, वन्हन का जीव ना हुए, हैं? यही तरह हथिन हरदम। चली गई 4-6 दिन की ताई नेवता हकारी करे, तो तोहरे जनी के ऊपर पहाड़ टूटी गा, बनाई खाए नाय पावती है सोझे। रोज तो बर्तनों मांज दियत रहन, आज बर्तनों न मांजब। हाँ, जात है घूमे, देखी काव कइ लिया थी। लिया, भौजी आई गई। ये मोरी मैया रे, अबकी तो पूरा हरिया नियर चार पाए हैं तीनों। अरे दीदी, डेग पाए हैं भौजी का अबकी नेगवा में। हाँ रे चंपवा, बड़ा जबर डेग बाय। और हे बसंती दीदी, ललका भौजी टंकी पाए हैं, टंकी। अरे चंपवा, टंकी वंकी छोड़, सारी निगहिया हमार डेगा प बा। इतने बड़ा डेगा हम कहिए से लिए सोचत हई। अब बताओ भौजी से डेग हम मांगिन के रहब। अरे बापा रे, बड़की दीदी हमार बड़ी चालाक निकरी। अरे दीदी, बियाहवा में पाए त रहियो डेग, का करबू डेग लाई के? बियाहवा महका डेगा बहुत बड़ा बड़ा बाटे, ई बाटे मीडियम में बा। देखतू नाय, दुर्गा पूजा रहे तब हमरे घरे प्रोग्राम हुए, छठ पूजा रहे तब प्रोग्राम हुए, यही गणेश पूजा हुए तब प्रोग्राम रहे। बीचे खोचे महीना 2 महीना पे कौनो न कौनो प्रोग्राम होते रहत है। और इतना बड़ा डेग जान दिया बहुत परफेक्ट बाटे पूजा पाठ में खीर उरी बनावे के ताईं। हम तो कहत रहन दीदी, तू ले लिया तू है टंकिया, और डेगा हमें ले लिए दिया तू। जेकरे जेतने धन रहत है, ओकरे ओतने दलिद्दर परा रहत है। तोहरे बुढ़ऊ सरकारी नौकरी है, तोहार भतार सरकारी नौकरी है, तब तोहरे मारी हा हा परा बाय। हम डेगई लियब, हम टंकी फंकी लियब ना। गोर धरी अम्मा। जिया नीके रहा दुलहिन। अरे बड़ी देर होइ गए तोहन का आवे में। सबेरहिन से हम राह अगुआरत हई। ये अम्मा, 9 बजे वाला बस है छूट गवा है। तो 2 बजे वाला बसा पकड़ के तब आवत है हमरे सब। अरे मोटकी, अब की तो तुअर माई पूरा हरे नियाग चार देहे हैं। चला बढ़िया बाटे, डेग पाई गयो। अब गुठुली के बियाहे में हमका डेग ना खरीदे के पड़ी। एक ठो टंकी पाई गए हो, ओका धई के पाँव पूज लिहू एक जनी। अहे अम्मा, हमार भौजी पड़वा देहे हैं। का रे मोटकी, त पड़वा का करे लिए लागे? पड़िया लिए के रहा तो पड़वा लइके चली आयो। अरे अम्मा, हमारे माई कहिसी, पड़उआ लइ जा, तोहरे छोटकी नंदिया कामे आए। मोटका, तनी सोच समझ के बोला करा, ना अब सुनबो नहीं कहीं। अरे अम्मा, काहे गुस्सा होती है? का हम गड़बड़ी बात कहत हई? जानत हई बूढ़ा, ये पड़उआ बहुत महंग बिकात है। 6 महीना बढ़िया से खवाए दिया, त इहे पड़उआ पट्ठा भैंसा होई जाए। और जानत ये है अम्मा, जतने पड़ियवे बिकात हिन, ओकरे डबल दाम में भैंसवा बिकाए। और उहे पैसवा बट्टी के बियाहवा में कामे आई जाए। यस हम कहत हई। तो मोटका इतना घुमाए फिराए के का करे बतिया कहत ही? ए माई, हम बताए दियत हई, भौजी डेग पाए हैं और डेग हम लइके जाबे। देख माई, केतनी दलिद्दरी निभाई, एकरे कौने चीज की कमी बा? एकर ससुर सरकारी नौकरी है, एकर भतार खुद सरकारी नौकरी करत बा, दुनिया रुपया कमात बा, तब एकरे लाला परा बा। हे माई, एका ना दिहु डेगा, डेगा हमहिन के दे दिया। तू टंकिया ना ले लिया तू दीदी, डेगा पे तोहार जियरा अटका बा। तो तू ही ले लिया टंकिया, डेगा हमें ले जाए दिया, ओका ना सजना पड़ता बा। देखत है बड़की जीजी, पाए है अपने सब, और छरहा मचाए हैं इनके सब जनी। हम तो कहत है जीजी, कुछ न दिया एक्को जनी का, ले चल के घर में धरा, कारे काजे अपने सबके काम में आए। दखिनाही सही कहत बा जीजी, बहुत दलिद्दरीन है इनके सब जनी। जब बा अपने सब नैहरे कुछ पाई थी, तब बा इनके दोनों जनी बताए लिया थी और लइके निकल लई है अपने ससुरे। आखिर ये नहीं सब जनी ताई अपने सब नेगवा चारवा पाई थी, कुछ अपने सबका तो मिले के चाही बई पर एक ताई कि हरदम हरदम ये नहीं सब जनी ले लई है। सही कहत है ललकी, ये सब जनी परकौआ पाए गए हैं। जब बा अपने सब नियग चार पाई थी नैहरे, तब बा इनके सब जनी जीभ लपकाए के ले लिया थी। ये बड़की कुछ करा ना, ऐसे सब जनी परकौआ पाए रही है। मान थाई लुगा साड़ी दइन दिया जात है, वह लइके संतोष करे चाही ना। ए जीजी, इनके सब जनी के लालच कब्बो न खत्म होए, जतने देबू वतने लालच करिहैं। हे बड़की जीजी, कौनो दिमाग लगावा, इनके सबका अबकी एक्को सामान दिए के नाई ना। ए कुछ अपने सब कहियो बई पर पाए जाई, पिछली दाएं का वगैरह, त जय साड़ी मिली रही तयो तीनों जनी ले लिए रही, और जतना बर्तन मिला रहा उहो उठाए ले गिन अपने अपने ससुरे। तो चल थई भौजी से पहले कह दिया भाई, जौने हमहिन का डेगा मिली जाए। भौजी, तब की हमका बहुत हलुक सामान देहे रही, अब की हम उहे डेगा लिए भाई, डेगा हमहिन का दिहियो। आए भौजी, पिछली दैया हमहिन का कौन कहिए बहुत गंभीर सामान देहे रही, उहे बाल्टी पकड़ाए देहे रही हूँ, अब की हम डेग लिया। अरे बहिनी, काहे तू सब जनी परेशान है? ई जवन डेगा मिला बा, डेगा, टंकिया, सड़िया, कपड़वा, ई सब हमरे सब नैहरवा में नाय पायन है। नैहरवा में तो खाली इहे पड़उए मिला बा। ई सब हमरे सब खरीद के लावत है, गुठुला बहिनी के बियाहवा करे के ताई। पड़वा पाए है बहिनी नियर चार, इहे पड़वा ले लिया दोनों जनी, आधा आधा बांट लिया। बहुत सही जीजी, बहुत सही दिमाग लगायो। अब यही बहाना अपने सब धरे रहब घर में, चाहे बै परब, चाहे बियाहे में दियब, चाहे नाहिन दियब। चला बहिनी, पिंड छूट भतार काटिन से। नहीं, इतना दिन के बाद नियग चार मिला रहा, इहो हाथे चला जा। वाह रे हमार मोटकी पतैया, गजब दिमाग लगाइस। यह तो हमहू चाहती रहन कि डेगा जाए ना पावे, गुठुली बियाह हम दे दी जाउने। हाँ?